का हो रमाशंकर, अब की यार, जब से तू बम्बई से आया, नमस्ते भैया। नमस्ते, ढेर देर रुक गया, का बात है, अब की नहीं गया? का करी भाई, मेहरारू भाई बहुत मयात है, जाए ना देती है। तोहार मेहरारू तोहका बहुत मयात है? हाँ। परदेस नहीं जाए देती है? नहीं। हमें तो नहीं विश्वास, आज के जुग में मेहरारू इतना मयात है। अब भाई मयात है तबे तो कहत ही। अच्छा, बहुत मयात है। हाँ। एक जुगाड़ बताई। हाँ, बतावा। तराई ले लिया अपनी मेहरारू, सही मयात है कि झूठ है? हाँ, ये बात तो सही कहा जवान। तू एक काम क्या है? हाँ, बतावा। तू जाए के बिछाए के पहुँच जा। हाँ। अब कह दिया लागत है हम अब हाँ। बचब ना। हाँ। अब कह दिया पैसा तो खत्म है ये बा। हाँ, हाँ, हाँ। कह दिया सब पैसा जौन है हम खत्म कर दीन, खर्चा कर दीन। हाँ, खर्चा हो गया। अब कह दिया गहना जेवर जौन रहा वो हम सब बेच जाए। हाँ, हाँ। तो देखा तुम्हें काव कहा थी। हाँ, तब पता लागे। अगर वो कहत हैं कि चला भाई ठीक है, बेच जाए, कौनो बात नहीं ना, हाँ, हाँ। तब तो जाना मयात ही। हाँ। और शायद चिल्लानी, हाँ। देखा मार न खाया, भगाऊ कोशिश किया, नहीं तो मरे पड़ा रहा झूठे के। अरे भाई, यहू हाल होए का लागत है। नहीं, अगर जाना गुस्साए। मारे दो तो पक्का है कि हम सरपट एक दो तीन हुआ। तब तो ठीक है, समझदार हा तू। हाँ। चला तू तराई मारा, हम दूर से तमाशा देखत। ठीक है भाई, चलत ही। हाँ, चला तू बिछाए के पहुड़ा। देखत ही। हाँ। लागत है बचब ना भैया। चला पैसा निकाल दो या कराई दी तो है। अरे कहाँ से पैसवा निकाल ली? पैसवा हम सब खर्चा होइ गया हमसे, जवन खतवा में रहन है। खर्चा होइ गया? हाँ। अच्छा, जौन गहनवा ले रहे हो, हाँ। चला गहनवा गिरवी रखाई दियो, ओका करा दिलाई के फिर। अरे जौन तू पाए रहू नैहरवा में, वहू हमसे खर्चा होइ गया, बेच के खाए डारिन हम। आई जो कटरू। अरे भागा भैया, मारे। अरे भागा हो, अरे भागा भाई, अरे दैया रे।